हमरे भैंसिया के ना बेराम भय रही ना, बहुत कमजोर होइ, यह पालकी खियाई, ओकरे आयरन मिली। हाँ, यह ले चलत है, काट के खियाई, घरा वाले उनके दिखत ना है, काटा है भी। कल्लू, का करबा पलकिया यार? पलकिया का करबा? अरे भैया, हम लइ चलब बाल के भैंसी खियाई। हाँ। हाँ। तो ऐसे का होए भैंसिया के? भैंसिया हमार बेराम रही ने। बड़ी कमजोर होई है। इहे ले चलते बाल के खियाई देती। पालकी के जूस पियउबा ओके? हाँ। अरे यार, ये चुकंदर बोए हैं, इनका चुकंदरवा खोल ले कि भैंसिया थोड़े खून बन जाए जल्दी से। ए कल्लू। का भैया? चुकंदरवा राहे दे यार। का करबा? मोर भैया लइ जाए, हमरे भैंसिया खून ना हा, ये खियाए दे, खून होइ जाए, तई नीमन होइ जाए। पहले तू अपन खून बढ़ाए ले, भैंसी के बाद बढ़ाया है।